हे, ओहरियन, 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 अरे सही से करो भइया। कवन मेर करत है तोहरे लोग? ई झिनकुआ क बप्पो आज कानी कहाँ बाटिन, ई नाई आई के कि तनी कमवा उमवा देखी। मने बताओ, हम काव काव कैली, कैसे कैली? हैं? ई नाई देख पाई, मेहरारू होई के हमें यहाँ वहाँ लगवाए बाटिन, अब अपना मर्द होई के घूमत बाटिन। इहे इनके काम बा भइया बाबू लोग। आए, हमें ई जुटाई देइन, अपना गायब बाटिन। अब मने बताओ, घर बनत है, तुहें आवे के चाहिए, देखे भाले के चाहिए कि नहीं? तब गए बाटी टहर्रा मारे। खूबसूरत बहुत है तू लेकिन दिल लगाने के काबिल नहीं है। बेवफा तेरा मासूम चेहरा भूल जाने के काबिल नहीं है। ए हमार मैया, दादा रे दादा, ई काव कलुआ गावत गावत आवत बा। एका एका के नौटंकी लाग रहला। अब देखी एका काव भा है, तनकी देखी तो। अरे मजा लेत मजा आवाला हमें। ए कलुआ! ई बड़की अम्मो के रहाइस नाई रहला, जब भी हम बोलाई ना लिए। आइत बाटी, रुकी रहा। का भाई बड़की अम्मा, बोलो का भाई? ए जुरपूत नहीं के, हमरे सुनात बाटे, कनवा फाड़ दिया बहु। अरे बड़की अम्मा, हम आज तेज बोले पकड़ लिए बाटी, हम तेज तेज बोलब आज। दहजुर पूत, ऐसे बोलबा तब तो पता लागी हम बहिर होई जाब एक्के घंटा में। हाँ, अब काहे चिल्लात बाटे? कौन गाना गावत जात बाटे तू, हैं? कौन गाना गावत जात बाटे हो? अरे बड़की अम्मा, काव बताई तुहे, काव बताई तुहे। हाँ, आज घूमत घूमत जात रहन, तब फुलगियना के देखेन वही दूसरे लड़के के साथे घूमत रही। अब बताओ बड़की अम्मा, ई कुल देखब तो हमरे मुंह से ई मेर गाना नाई निकली तो कवन मेर निकली? अच्छा, तबे तोहरे मुंह से ऐसन ऐसन गाना निकलत है, तबे। हाँ, अरे कल्हिया अभिन तू कूटा गयो है इतना बढ़िया से, तब तू फुलगियना के नाई भुलाने हो। अरे तू एकदम निहायत बेशरम होइ गया। और तोरे ऊ बड़के बप्पा कहाँ बाटिन रे? झिनको बप्पा कहाँ बाटिन? आय, अब तो हम देख के आए हैं बड़के बप्पा के, उनके सथवा, पुरबहा के सथवा। अगर बताई देबे तो 20-30 रुपया मिली जाई। चलो आज 20-30 रुपया कमाए के मौका मिला है, बताई दी थे। अरे बड़की अम्मा, बताई तो दी बड़के बप्पा कहाँ हैं, लेकिन तो हम्मा ओकरे बदले कुछ चाही। पैसा वैसा दियो, हथवा हथवा एकदम खजुआत बा, लाओ तनी बेर बोहनी करवाओ, तब ओकरे बाद बताई थे कि बड़के बप्पा कहाँ बाटिन और केकरे साथे बाटिन। काव कहे रे कलुआ, काव कहे है? केकरे साथे बाटिन? केकरे साथे बाटिन? केकरे साथे बाटिन? दहिजरू पूत नहीं के। अरे हम जानित बाटी, जानित है का दलिद्दरवा का, हम जानित है घर दुआरिया दियत होई के होखिया। केकरे हियाँ बा? बताओ, का चाही तोका? बताओ, जल्दी जल्दी बताओ। ज्यादा कुछ नहीं चाही बड़की अम्मा, खाली हमें 50 रुपया दे दियो। 50 रुपया दे दो, तुम्हें डिटेल में हम कुल बता देब, और बड़के बप्पा का ना तुम्हारे सामने लाके खड़ा कर दे, बस तू हमें 50 रुपया दे दियो। दहिजरू पूत नहीं का, एक ठो बात बताई, तू 50 रुपया लियबू? आय, ये देखत हो घर वर बनवाइत बाटी और खर्चा इतना बाटे, अन्हा 50 रुपया दे दी, हम नहीं दियब 50 रुपया। और 10 रुपया में काम चले तो बताओ, ना तो जाओ, हम खुदे हेर लियब का। जा बड़की अम्मा, 10 रुपया जमाना गए, हमें 50 तो दियो ना, तो हम नहीं बताई बताई। और जहाँ बाटिन ना बड़की अम्मा, एकदम बम्फर हम खबर लेके आई, लेकिन अगर दे देबू पैसा तो बताई, ना तो जाओ हेरो तू, हम नहीं बताई। अच्छा हले हले, 50 रुपया लेबे ना, ले ले 50 रुपया। ठीक बा बड़की अम्मा, अब सुनो बड़के बप्पा कहाँ बाटिन। बड़के बप्पा बाटिन पुरबहा हियाँ, पुरबहा के लगे बैठ के बतुआत बाटिन। हाँ, नहीं तो हम आवत रहन, तब वैसे हम उनके फुलगियना हियाँ जात रहन, मने घर बहरवा जात रहन, तब वैसे देखेन, तब बड़के बप्पा देखेन, तब वैसे गावत गावत आवत रहन, तब तू पूछ ली, तब बताई दिहन, वही बाटिन, वही बैठा रहन, कहो तो बुला लाई। हाँ, जा, जा, बोला के लेके आ, जल्दी जा, बोला के लेके आ, हम दहिजरा पूते बताई तो का भगवती माई लूट के लेके जाए। आए, हरदम उ ई पुरबहा, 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 एकदम हमार निहायत जीव कच्चा कई दिए बाटे ई पुरबहा लेके। जा, बोला के लेके आ, तो जा, तो आज का हम इतना कूटब ना कि वही लागे भुलाई जइहे पुरबहा का, जा। आज आवे है जे कटऊ, आज आवे, आवे आज उन्हें ऐसन हम ऐसन मौत दियब ना दहिजरू पूते के, हरदम वही घर दुआरिया दी है, वही खिया, वही खिया हरदम घूम घूम जाला दहिजरा पूत। घर के काम थाम छोड़ के गए बाटे बकरे हियाँ, आए, जात हियाँ बतकही करत हइहे। हाँ, कहाँ मिले के कहाँ नहीं रे, दहिजरू पूते तना, ये तना काव कहे, एकर एकदम से जीव आजिज कइ दे, रउआ रउआ जराए डारे बाटे ई दहिजरा पूत। का भे रे मोटकनी, का भे, काहे इतना चिल्ला चिल्ला हमें बोलावत रहे? कलुआ गा है दौरा दौरा हमें बोलाइस है, का भे, कौनो बात बे का, का भे बताओ? दहिजरू पूत नहीं के, हैजा कटाऊ तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए। तू काव कहते, कुछ काव भा है? ई नहीं पूछत हन काव नहीं भा है। का करत रहे पुरबहिया हियाँ? का करत रहे हो? हथवा गोड़वा तूरी के अही घर में बैठाई दिए, हाँ। बहुत तू पुरबहा हियाँ दौड़े ले, हरदम जब देखो तब पुरबहा हियाँ। हाय, के कहिस तुमसे, के कहिस तुमसे, ई बता तो। बुलडोजरऊ नहीं के, तू जेकर बात सुन लेबू, तेकरे बस खाली उड़े लागलू। के कहिस तुमसे कि हम पुरबहिया हियाँ रहन, बताओ तो। के कहिस है? अरे कलुआ कहिस है, आए। उहे आए रहा, कहत बाटे कि बड़के बप्पा के देखे ना वहीं पुरबहा हियाँ बैठ के, आ बतुआत बाटी ना खटिया बैठ के। का करत रहे तू वहीं जाई के? बताओ, हम जैसे सुने नहीं है, उ बोलिस है, कहत बा अइसन मेर के, 50 रुपया लइके गा है हमसे। अरे बाप रे बाप, ई कलुआ काव कहा है? अरे हमहू से लइके गए 50 रुपया, 50 रुपया हमहू से लइके गए। कहत है बड़की अम्मा तुहें बोलाई हैं, बड़ा इमरजेंसी में बोलाई हैं, और कहत है 50 रुपया दियो, तुहें एक ठो बात बताई, और हमहू से लूट के लइके गए 50 रुपया, और तहू से लूट के लइके गए। ई सार कलुआ ना बहुत बहुत बेकार होत जात है। मने बताओ, 100 रुपया लूट के लिहे गए, और तू जौन नाई तवन तू जान जाबू, तुहसे केहू भी बताई दे आई के, तो तू ओका सही मान लेलू। बुलडोजरऊ, तोहरे लगे दिमाग नाई, एक पैसा के नाई बाय। या मोरी मैया रे दादा, ई कलुआ एकदम निहायत शैतान होई गए बा, दहिजरक पूत। आज जाई थी दखिनाही हियाँ, जाई थी आज इन्हें हम और नीक के कुटुआई भाई। दहिजरक पूत बता, 100 रुपया लूट के लिए गए रे मोरी मैया, हमरे भुलात नाई बाय 100 रुपया। अब जाई थी ना, आज जाई थी दखिनाहो हियाँ, भतार काटो हियाँ, अपने लड़के के संभार नाई पइहे बे। तू घरा नाई रह पउतो? हाँ, काम धाम छोड़ के गए बाटे वहीं, घर दुआरिया दिए थे सबके यहाँ। कहाँ गए रहे हो, कहाँ घूमत रहे हो? यहाँ नाई आए के काम वाम करवाई। गए रहे न छाड़े आने, छाड़े। हाँ, ऐसा नाई घरा बनी जाला, समझियो? जनिहे ना बुझिहे, चिल्लाए लगिहे पहिले। जाओ जहाँ जाए का तुहें, जाओ। अरे बड़की जीजी, तार घरा बनी भे कि नाई? कितना दिन लागी और? भतार काटो नहीं के आओ, तू अपने लड़के के संभारी नाई पउती, 100 रुपया लूट के हमार लइके चला गए। बड़की जीजी, अब ज्यादा तू बोलो भर ना, हाँ नहीं तो। इतना नीक का हमार कही बाटी बड़की जीजी, तार घरा बन गया, हम गरियावत ही। अब हमार लड़का कहाँ से कही ले, अभी हमरे लग ही राजा, तोहरे बहुत आवाला, हरदम सोचली हमार लड़का मारे खाए। हमरे ऊपर नाई विश्वास होत है, ये झिनको बप्पा से पूछ लियो, पूछ लियो आई कि हमसे 50 लूट के लेके गा, 50 इनसे लूट के लेके गा, हाँ, तार लड़का। अरे, खिया पे पैसा नहीं है तो का करे पैदा करो? दिमाग खराब करे रहलू तोहरे लोग। अपन लड़का संभाला करो, समझी कि नहीं? 100 रुपया लूट के लेके चला गया, देखो तो खर्चा बना बाटे, ऊपर से आई के ये। बड़की जीजी है, अब तू ढेर बोला भर ना, नहीं तो अब देख इज्जत यहीं बनाई देबे, हाँ तोहार। का तू काव काव कही जात बाटियो? मने हमें खिया पहिरा पैसा आई बाटे? दहिजर पूत अबहीं तक हमारा ही लगा रहा तो तोहरे लगा कैसे पहुँच गए? हाँ, अरे हमहू के गरिया मजबूर ना करो हमार बड़की जीजी, नहीं तो हम अब गरिया दे तो फिर बहुत हो जाई अपसगुन। जवन हुई तवन देख लेबे दखिनहा, हाँ, ना अपने लड़के के संभारी लियो तू, बताई दीत बाटी, जब आई तब लूट के लेके जाला। अरे जब हमरे लगा ऊ रहा सुबेरवे से हमरे लगा ही बाटे तो कहाँ से यहाँ आई जाई? हैं? कहाँ से आई जाई? ए लोग ना अपने आप तो बहुत साह बना लियो, हमार बतिया झूठलावत ही जवन मेर के। हाँ, अभी तक ये समन्वय के बात देखो कैसे झूठलावत ही। अभी नु आए रहा, अब 100 रुपया लूट के लेके चला गा है। जा बड़की जीजी, तू बहुत झूठ बोलत ही, झूठी ने नंबर के है तू। हाँ, और कैसे कही दी, देखो मैं बेटा हमरे लगे ही बैठा बा, तो तुम्हारे लगा कहाँ से आई जाई? आ जाई थी, पूछी बाटी बस जाई थी, हाँ। और अगर चोराए हुई है तो दहिजर पूत का आज हम पाली दियब हम, हाँ। ई बताई दी थी, कचाई गई रोज रोज के झगड़ा से हम, रोज एक बार हम, रोज एक बार हम, एकदम कचाई गए बाटी हम।